भगवान बड़े फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। हमरा खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े। भगवान बड़े फुर्सत से। सुना, एक ठो बात कही। कौन बात? नहीं करबत ना? तोहरे बदे रानी, कौनो बात रे हम नहीं कर सकित। बताई ना, हमार मन करत रहा नैहरे जाए के। एह मौके पे? हाँ। तोहार मन नैहरे जाए करत, हमार मन कुछ और करत। पहले सुना ना। नहीं, सुनब ना, पहले सुनो। पहले सुना, एक ठो ना हमार सहेली रहिन बचपन के, 8 से लेके इंटर तक पढ़े रहिन हमरे साथे। आज उन्हीं के शादी है, चला ना। ये माजरा समझ में आई, तब त कही कैसन दोपहरिया मस्का मारत है। चलबा कि ना? बताओ पहले, चलबा कि ना? केकर शादी है? हमरे सहेली के। नहीं, तो ऐसे थोड़ी हो पाए कौनो काम इतना जल्दी, इतना इमरजेंसी में। नाही, चला। ऐसे कैसे? पहले जोनो नेवता होता है, हमसे केउ कहबे ना करे। न तोहार सहेली हमें से बतियाए, जीजा आवा, कैसे का, न नेवता ही आए, तोसे बतिया होई, भाई बतियाए होई। अब तत्काल में कौनो काम थोड़ी हो पाए। हमरे साथे पढ़े बाटिन ना। अरे, तोहरे साथे पढ़े हैं, मानत है हम, लेकिन इतना इमरजेंसी में कैसे चलबू? चला। भगवान जाने, मूड कुछ और बनत है, बिना मतलब दिमाग के दही जिन करा रानी। चलबा कि ना? दिमाग खराब करत हो यार, चलबा कि ना, चलबा कि ना, ऐसे कैसे हो सकत है? पहले से अगर बातचीत कौनो भराई होते तब चलबो करी। इतना चला, हमार बेस्ट फ्रेंड रही ना। बेस्ट फ्रेंड नहीं मानत है, लेकिन कैसे चलबू? भैया भौजी जाए नहीं, इतना तत्काल इमरजेंसी में थोड़ी कौनो हुए। कौनो बहाना बतावा, कैसे चले? कौन बहाना हम बताई? कौनो बहाना ढूंढा। मेरे पास कौनो बहाना ना है। ढूंढा ना। अरे यार, बात के समझा तू। तो हमसे एक दिन पहले ना बताओ, बियाह पड़ा सहेली के। अब बतावत है ना। तो अब का जौन हुआ, आज कहिए बियाह हुई? आज ही है। आज ही है गए, आज बियाह है तो आज बतावत है। चला, चला। पहले बतावत है, तब जौन चला रहा है, तनी सड़ुआनी फड़ुआनी से मजा ले रहा हो, सहेली पहेली कुल जुटी। अब चला ना। अब कैसे चलब करेजा, सोचा पहले। आज बियाह हो तो आजे चलबू, तो कैसे अब अगर काबो करबू घरे में, तो भैया जौन खरुआ आदमी है, भौजी जौन ऐसन बाटे ना भाई, तुरंते करकरा के लड़ाई लगी। चला ना, बात है। चला ना, चला फला कुछ ना। एक तो देखा, हम सब कौनो काम धंधा ना करे, काम धंधा कुल भैया भौजी देखत हैं। अब हाँ, ऐसे ससुरारी चलब तोहे ले आके कहीं खाली उड़ाई बदे। अब हमेशा तू जौनो बाजारे हाटे यार, बार तीन पाँच कई के उते जात रहा तू, भैया भौजी कतौ जाबे नहीं करते। करेजा, हाँ, चला। चला। कौनो बहाना कह दे भैया से, चला। भगवान जाने तोहरे ही अदा पे, तोहरे मुस्की पे ने। चला भैया से। लेकिन कैसे चला, कौन बहाना करब हम? कौनो बहाना लगाओ, उपाय लगाओ, भैया से बोला, चला। सोचा, जल्दी जल्दी सोचा। एक उपाय है। का? अगर ऐसे तो भैया भौजी जाए नहीं, और बाबू पता पाए जाए, तुरंते मारे चालू कर दें, जौन टिनटिनाए आदमी है। उपाय है। का? झगड़ा करे के पड़ी। हाँ, तो चला ना। अरे तो हमें थोड़ी, तोहे झगड़ा करे के पड़े भौजी से। तो का करेगो, बतावा तो करब ना। हाँ, बतावा। देखा। हाँ। चला कोई तब पहली बात, तो तोहे झगड़ा करे को, तोहे समझबो, हम कुछ ना जानी। का? जाई जौन हवे, वही बारे काहे चालू कर दे, हमार पैसा के लिए, पैसा के लिए, हम 500 रुपये रखे रहे हम जेबा में। हाँ। तेकरे बाद चारे जने घरे में आई, बाबू जौन हो पाहिब रहत हैं, हाँ। तो कह दू जौन हो कि तोहे लिहे हो हमार पैसा। भौजी के चोरी लगावा, भौजी तुरंते, एक तो खुदे गरमाई वाली हैं, हाँ। तुरंत गरमाई जही, वही मौके पे हमनो गरमावा जाए, वही में जौन हो निकल लिया जाए ससुरारी। काम करे ना। अब तोहरे ऊपर बा, जब झगड़ा करबू जौन हो, बढ़िया से कहबू तब कैसे? अब पता चली जाए जो नौटंकी, नौटंकी करत हो। हाँ, कैसे भी कर चला, लेकिन चला जरूर। एक काम करा, का? पहले कपड़ा उपड़ा भर ले, हाँ। लेकिन झगड़ा अगर सक्सेसफुल हो जाए, हाँ। तुरंत जौन हो कपड़ा उपड़ा भरा रहे बैग में, तो तुरंत लेके निकल लिया जाए। चलो बढ़िया, बढ़िया। चल, तोहरा और कुल सहेली ओहेली अइबे करही ने? हाँ, कुल आई है। तो वो तो अइबे करी है मजाक करे देबू कि ना ओन्ने से? हाँ, कैली है। मजाक कैले ने? छुए देबू कि ना ओन्ने के? हाँ। छुए देबू ने? हाँ, लेकिन ज्यादा ना आए, थोड़े थोड़े। हाँ, तो थोड़े छुबे करब और का करब सहेली ने? वहाँ पूरा मौका थोड़ी मिले वाला बा, नहीं मौका लेके जौन मजा ले ले। कपड़ा पैक करी? कपड़ा पैक के तुरंत जौन हो तैयार बा, और बनावा सिस्टम। हाँ, ठीक बा। चल, यही माने हम घूम जाए सारे के। दीदी, दीदी हो। का? बाहर आवा। का छुटकी? हाँ, पैसा देखू है? पैसा? नहीं तो। 500 रुपया उनके पैंट में रखे रहे, मिलत नाहीं बाटे। हम का जानी, पैसा वहीं कहूँ गिरा होए। वैसे भी हम का करे केहू पैसा ले, हमार आदमी तो खुदे हमें कमाई देत हन। घर में चारे परिवार बाटी, पैसवा गा कहाँ? बाबू पाही पे रहत हन। तहार कहे के मतलब का है? हम तोका चोट्टिन देखात हई? चोट्टिन नाहीं कहा बाटी, हमरे रूमवा में से पैसा आके उनके पैंट में कहाँ चला गया? अरे भगवान, हमें का पता तहार पैसो का भा, हम तोरे रूम में थोड़े न गए रहे। त आखिर हमरे रूमवा में से पैसवा गा कहाँ? जमीन खाएगा या आसमान खाएगा? बाटी हम सब चारे जने घर में ने। का रे, ते हमें चोट्टिन बनावत है, ते हमें इल्जाम लगावत है कि हम तोर पैसा चोराए। तोरे घरे में हम झाँके तक नहीं जाए, ते सोई है, जागत है, उठत है, बैठत है, काव करत है। अच्छा, घर में से बहरवा मनई आके पैसा ले लेन ना? अरे हमें का पता, ते हमें चोट्टिन बनावत है, तोर का मतलब का है? काल्हि डोली उतरी, तोहका हम उतारे और तू गा जाई हमें चोट्टिन बनावत हो। ए, सुनत हो, देखा हाँ, बोला, बोला, कहत है। बोला। और का बोलैबे करब? हाँ, बोला। जब इनकर पैसा ना चोराए, हमार आदमी खुद हमें कमाई के देत है। अच्छा। देखत हो, छोटकी हमें चोट्टिन बनावत हो। पैसा ना था तो आसमान खा लेगा पैसा। हमार आदमी खुद हमें कमाई के देत है। कैसे तो सौदा देखावत है, ढांक नहीं सकत है। काल्हि के डोला परसों उतरी, हमार माई बन गया हो, तू हमें उताने देखावत हो। हमें चोट्टिन बनावत है। कुछ का भा? माँ, पैसा हेराई गए बाटे, 500 रुपया रहन बा। तोर 500 रुपया रहन बा, हम चोराई का? एने कहतन कि हमार 500 रुपया रहन बा, कि तू बड़कू जने ले हुई, कि तू ले हो। हाँ, तू ले हो। कैसन पैसा रे? तू हमें पैसा भैया जौन हवे के हम कलिए देहे रहे, तो ई हमें जौन हवे हमरे जेबवा में धरे, सब पैसवा आज गायब है, मिलते ही नहीं बा। तो वो उससे पूछ न कहाँ धरे, का हमसे सबसे पूछत हो? जेबवा में धरे, कतौ अंतई। जेबवा में रखे रहे हैं। अरे, जेबवा में भा का त। मूस लग गए कि तो कोने तरह गिरा होए। हमरे रूम में मूस ऊस नहीं बाटे। कुछ खरीदे, ए, कुछ खरीदे सरीदे होबे तो खियाल नहीं हम बाटे। खरीदे रहे ना, जब बजरिए ना जब खरीदब का हो? ये केहू दे दिए होबे उठाई के। केहू ना दे है। कहते खियाल बा घरे पैसा लेके खियाल आए। हमें भैया खूब चौचक बा। काल हम आए, लेके पैसा दे दी, हमरे जेबो हम धरेस। एकरे बाद जो ना खर्चा वाली बात करता, कतौ गबन करे, नहीं के बाजारे ले आइ गए, हाटे ले आइ गए, कौनो बिचारती वाले, कौनो सामान अरे नाही हो, एंकर और एंकर कहे के मतलब हम चोट्टी नहीं, हम एंकरे घरे में तिजोरी खोल के एंकर गहना गुरिया का पैसा चोराई था। कब हम तेरे घर में ना आई जाए, कब हम सब पैसा चुरा ली? एक भैरव वाले अरे पैसा भौजाई, ते चोट्टी नाय बनावत है, मतलब आखिर पैसवा भरा भरा हम चाहे हम नाय, नाय, बाबू पाही बाटन भैंस गोरू हम कहा थे, इमे भौजाई पूछे वाली कौन बाबा, कब हम तेकरे घरे में जाते हैं, तेकरे जेबा में भौजाई हाथ डालत है, तो मतलब कहा, तोने मतलब ये कि चोट्टी है? तो पैसवा का कहाँ? तो पैसवा का कहाँ? तो तू जाने पैसा तू रखे रहो, मतलब पैसा तोहरे चोरा लिया है, ये चोट्टी नहीं। चोट्टी नाय बनावत है भाई साहब। अरे कहा के मतलब ये बे यार, कि चोट्टी नहीं पैसा चोरा लिया है। और का बार बार इन ठोकत है, इन पैसे लिया, इन आखिर पैसे हम हम का जानी। पैसा ही धरे, हमरे जेबा में धरे, अगर कोनो काम धंधा लागत भाई, खर्चा हमने कही, हमने खर्चा नाय करे, घरे में चारे जने पैसा आखिर भा का? तो घरे चारे जने हैं, तैकरे रूम में तो दुए जने रहत हन, हमनो कम जाए तैकरे रूम में झांके, तो थोड़ी बाटे। क्यों सोवा कैसे तोने बैठा, का करत है तोने, हम सब जाते देखे क्या? घर में से पैसो भागा, बहरी आके ले लेन के चोरा ले। देख, ज्यादा कर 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 जिन कर, मारब जौन लापटा मोहलाल हो जाए। आए काले डोला उतरी ने ते कर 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 हमसे बाजत है। नहीं भैया, सोचे वाली बात है। ए, सोचे, सोचे, जो ऊपर पर है ले यार, 500 नहीं हो, सोचे सोचावे वाली कौन बात बा? हम एनकर घरे में झकाऊ तक नहीं जा कि छोटकी तई झाड़ू मार, तई खाना दे, पानी दे, कुछ नहीं हो। अरे पहले रुका। नहीं, तोहार गारंटी ना, तू जा सका, तू भाई पैसा ले सका। कवन जरूरी लग बा? दिन बे हम भैंसी गोरम बाबू के साथे वही लपटी रही था। बाबू ये भाई थकी रही था। तू नहीं मेरे साथे। बात सुन, दुपहरिया में किचाहिन जिन कर, चारों सब सूता बैठा सब। नहीं, चारों सब सुनिए, हले 500 रुपया के दे, हटा, हटा ना, चाचा। नहीं, नहीं, पैसा दे जरूरी नहीं बाटे, मतलब पैसा भाई पैसा ना ले रहे तब। बात सुन, पैसा इनकर हेरान हो ना, 500 रुपया हेरान हो, 500 रुपया ला पकड़ा। हाँ, दे दे, नहीं के चोरान रही तब मैं नहीं दूँ। किचाहिन हल्ला ना करे, ठीक है? जा अपन काम धंधा देखा, हम सब आराम करे थे। और छोटकी रे, सोच समझ के बोली। सोच समझ के बोला, ठीक है? पूछत रहे खाली। सोच समझ के आजुक बात, कौनो शब्द बोले से पहले छोट बड़ा देख लेवा करके कि हम का कहे जाते। कुछ कहत ना रहे, खाली पूछत रहे आइके। हाँ, पूछत रहो। हम बार बार कहते हैं, हम जब ना ले, हम चार जने घरा मान, चार जने के बान सुनाई जानत हो। मतलब हम सब चोट्टी में चोर है। नहीं, हम इनका कहा थी तब। बच्ची। अब का करबू? का करब? ले मुँह बनावा यार। हम कहत रहे जाए न पैबू। ये भैया बेचारू ऐसन आदमी है कि चहनी के नाते 500 रुपया निकाल के आपन दे गए। पैसा ससुर हमार हेराना ही नहीं बाटे। जा आई भाऊ तू अब। कौनो दिमाग लगावा फिर, हाँ। कौन दिमाग लगाई? हमारे एक ठो इकलौती सहेली बाटे, वो शादी में ना जाए पाए। भगवान, आखिर हम तो दिमाग लगाए न। चोरी वाला जौन देखा तो भैया भौजी इल्जाम सहे न कि चाहेंगे ना तो 500 रुपया का देनी निकाल दे देना अपन पैसा। अब जाए भाव, तू चला आगे प्रोसेस पूरा करा पहले। नहीं, चला। चला। बाबू करेजा है ना, चला। बाबू करेजा, बाबू करेजा, अब गोड़ी में, सोरी में गोड़ ना तोरी थोड़ी ने। नहीं, कौनो बहाना और करा था, चली। नहीं, हमरे पास कौनो बहाना है। नहीं, बहाना खत्म। ऐसे याद ना है, भैया बेचारू जौन है, गुस्सात रहन, भौजी ऐसे ऐसे बोलत रहन, हमें बड़ा तकलीफ होत रहा, हम सरवा जौन है बोले जात रहे। एक ठो एक उहे सहेली बेचारी बाटे, या शादी बहू ना चलबा। मना त हमरा रहा सरवा चले, लेकिन अब का बताई, कैसे चली? कैसे चल चला? कैसे चली? मस्का मारत हो, मार चापे चली जात हो, पता नहीं कैसे चली। अब भैया ऐसा आदमी है ना, अब एक तो नेवता, अगर नेवता हो तो आए रहा होते 15-20 दिन पहले से ना, तो कौनो बात विचार बनबो करत। अब नेवता कारी कुछ दे ही ना है, कार्ड तक के भेजवाए ना, कम से कम व्हाट्सएप पे जौन है चिट्ठिए भेज दे होतिन तब आओ कि आवे के बाटे। चना, चना, चना खाली चापे है उ। हम, तू चली जा ना, जा, बतिया के अपन चली जा। बतिया ले कर बाद चली जा। हम एक लवंडा भेज देबे, ले जाए, तुम्हें छोड़ चला है। कैसे चली? गाड़ी से। हैं? गाड़ी से। तो गाड़ी से चल, पहले घरा में से निकलब, तब चलब कैसे? तब कौनो उपाय लगावा ना। कवन उपाय लगाई? लगावा, लगावा, लगावा। बड़ी समस्या, अब सरवा का बताई, समझ में ना आया। लगावा। लगावा, कौनो उपाय लगावा। लगावा काथी। ऐसे करत हो भगवान जाने ने, तो करेजवा हमार एकदम सन्न सन्न करे लागत। हाँ, चला। फिर थोड़ी ना जाके मिले। एक ठो बहाना ये मिला, अब चला के तो। कैसे चली, हमरे समझ में ना आया। हमारे सहेलियो आई है, मिल लेबै ना, चला, यही बहाने। हाँ, सहेलिया तो हमें बहुत मजा आए, रात भर बैठ के छू छाई सड़ुआनी से मजाक करब, मजा लेबै। चला। कैसे चली? गाड़ी से चलबा। तो पहले तू तो हो कुछ उपाय बतावा ना। दिमाग लगाओ तब चल बताओ। दिमाग अब हमार काम नाहीं करते। अब हमरे जौन, हमरे डर लागत रहा, भैया जौन हिसाब से गुस्सात रहे ना, अपन पैसा दे दे ना, अब शर्मिंदगी महसूस होत रहा। सरवा जौन है बिना मतलब चोरी लगावत ही भैया भौजी के, ऐसा ना है तब। चला। चला। चली? हाँ। चली? बड़ी नीक लागत है ते। हाँ, तो नीक लागत है। चला। पहले के कचकचा के चुम्मा दे दे, ताकि हमरे दिमाग में ना आइडिया आवे। चुम्मा बाद में ले लिया, पहले चला। हाँ, पहले चुम्मा, बाद जौन से रिचार्ज होए वाला, ओके बाद में। चला, कहा थी ना, चला। ले ले। नहीं। चला, वहीं नहीं लिया चुम्मा, चुम्मा चाहे कुछ भी लिया। चला, पहले चला। एक उपाय और। का? ऐसा ना हो ना, जाए तू कह दे भौजी के कि हमार लिपस्टिक का बा, हमार पाउडर का बा। हाँ। और कौनो ऑप्शन बा ना, जाए कह दे हमार का बा, आखिर जौन हमार खत्म हो चला जा, के लगावत घरे में? हाँ। हम लगावत है, हमरे लगावे से खत्मे ना होते, हम दिन भरे में एक लगावत है, एक बार लगावत है, हमार लिपस्टिक आखिर कैसे खत्म होइए, पाउडर हमार कैसे खत्म होइए? और दैया पारी जान लू, दबू जिन, कितना जौन है तू करे ना, अपन पाउडर लिया के दे ना, कि जे के अपन पाउडर लिया के दे दे, क्रीम, हाँ, क्रीम लिया के दे दे, हम ना, हमार यही चाहे, हमार जौन खत्म भई बाटे ना, हमार यही चाहे, कि हमार बढ़ावा, हम कुछ ना जाने। दैया पारी जौन डाउन जिन हो, तब चली पैबू। सही, कह दे, हम ना चाहे, हम ही ना चाहे, हमार जौन रहा, हमें उहे दा। अब यह जान ला कि खाली मस्का मार मार पता नहीं कौन काम करवाओ, तो बिना मतलब भैया भौजी हमारे इतना अच्छा है। तो एक दिन तक कह सकत है ना, बाद में गलती मान लेवा जाए। बाद में गलती मान लेवा जाए, चला। चला। दीदी हो, दीदी। का हौ? बहरा आओ तनी त। का हौ रे? अब तोर का हेराई गई? कौनो चीज चाहत तू हमसे पूछ ना ले तू। का है? बताओ, हमार क्रीम इतना नहीं लिया के रखे रहे हैं, एको बार लगा ना, कैसे खत्म हो गया? और देखो, फाउंडेशन हमार रहा, यो खत्म हो गया, लिपस्टिक रहा, यो खत्म हो गया। कौन जरूरी बा हमें तोर लगावे के? हमरे ना बता, हमार आदमी हमें ना देत का? दूसर के हमारा आग लगा ली सर। हम का जानी, वो घर में रखे हो अभी। अच्छा, घर में बहरो मनई लगावत है नवा क्रीम ये ना? अरे, बहरे के मनई लगावे, चाहे घरे के मनई लगावे, चाहे तो आदमी लगावे, हमसे बताओ, हमार नई क्रीम रहा खत्म हो गए। के लगाए साखिर आके? अच्छा, ये क्रीम ये तोर आदमी लगाए होइया। हाँ। तो मन से भाग आते को दिया लगाए नहीं रहे? नहीं। देखो तो यो खत्म हो गया, फाउंडेशन और लिपस्टिक ये को यूज ना कर रहे हैं। नहीं, तो भाई क्यों लगाए हो? तो खत्म हो, वैसे खत्म हो। दूसर के हुआ तारी भौजी बाटी नहीं लगावत थी ना। देखा है, ज्यादा हमें आज तुमने का चाहत है, ये बताओ हमें। आज तुमने का चाहत है? हाँ? मनई शांत हो, तंगे दुपहरिया सोए, आराम न करे। आज तैकर मेहरारू बहुत मुँह खजुआत, का तैं झगड़ा करबे का तैं आज? तैं झगड़ा करे चाहत है? हाँ हो, तो तू झगड़ा करे? ओए पुतरान बाटे, झगड़वे करे पुतरान। झगड़ा बना, हमार बताओ क्रीम कहाँ होई? बताओ क्रीम कहाँ? हम क्रीम श्रीम ना जाने। तब ये कैसे खत्म होई गया? हम का जाने, तोर आदमी लगावत होई। हाँ, अच्छा आदमी लिपस्टिक लगाई है, फाउंडेशन लगाई, फेयर एंड लवली लगाई है। सुन, हे, तैके क्रीम लगाइन, ओठलाली लगाइन, फाउंडेशन लगाइन, तैके टिकुली लगाइन, तैके साया पहिनिन, तैके साड़ी पहिनिन, तैके ब्लाउज पहिनिन, तैके छोटका कपड़ा पहिनिन, तैके कुल यूज करत है। का करबे तैं बताओ, का करबे तैं? का करबे बोल? का करबे? तू इनमा लगा लो बस। हाँ, लगा ले, तैं का अगर लगाओ ले तो करबे? ले दे बस, हमार दूसर का नहीं भैया, समझत नहीं है। लगावे भाई, अगर पहले बता दे, लगाए के बाद ना। अरे छोटकू, हमें जरूरी ना ना, हम ई ना कहते तू लगाए हो, हमार कहे के मतलब ई हो, अगर लगावे तो बताए दे भाई, हम लगाए धरे। अब वही लगाइन, लगाए धरे दिए, अपने मुँह में लगाइन, भाई छाला पड़ जाए मुँह में, तो भाई वो चुम्मा अरे सारे मेहर बसा सारे, मेहरारू तनके समझाए नाहीं सके, तनके डांट नाहीं सकत है, लगाइन, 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 तैके विश्वास भये लगइहैं। इन्हें कितना कमी बने, हम कमाए के नाहीं देते, कि इनका ओठलाली लिपस्टिक ना खरीदेते, ये फेशियल जाए के नाहीं कराते, इनसे कम ए बाहिन। नहीं, हम इनके लेकिन हमार दूसर के लगा जाते हैं ना, जोन कहा था हम। के लगाए से, हमारी बतावा। हम ना जाने। मुँह बंद कर ले, मुँह ना बंद कर, पहले बताओ, हमार के लगाए से? अब तू भाई आओ के मुँह कीड़ा के नहीं कुछ बे। मुँह है ना, बहुत कुछ कुछ दे बच्ची, अगर इसलिए के बता, समझे तू? हाँ? लाज शरम नाहीं लगा तू जो ना एकदम ये आइन चोरी लगाइन, पैसा चुराए हैं, जब भाई क्रीम पाउडर घट के बा, इनकर इतना मुँह खजुआ झगड़ा करे भी, पहले देख ला, पहले देख ला, खत्म नाहीं भा, देख ला, तू ही देख ला, खत्म नाहीं भा, आखिर घर में के लगावत है? नहीं के लिए एक ढेर क्रीम नहीं है। पूरा। नहीं, हम लगावत है ना, एक दाई चट्टिन बने, अब एंकर समझ देखा भौजाई, एक बात बताई दे। सोरह सिंगार के उठा। हाँ, हमार तो लगावत पूरा ब्रह्मांड के कसम खाए कहत है, हमारे मेहरारू ज्यादा इसमें ये चमकत है। सोचा मेकअप वाला सामान है पूरा। चमकी है ने। मतलब उनकर चुराए के लगाए तब चमकत है ना, उनके नाई बा, उनके नाई आटत बाटे। हाँ, उनके नाई बाटे। उनकर भतार जवाई मर गए, वो रांड हो गए, उन्हों सिंगार ना कराए। नहीं, वैसे ही बोलता है भी, पहले रांड है, सिंगार, सब सिंगार न करे। इतना ना बोले भैया, इतना जिन बोला, इतना बहुत चिल्लाता है ना। बहुत चिल्लाते ते हमें समझाइबे, समझाइबे ते हमें। हमार कैसे खत्म हो गया? ये देख। हमार कैसे खत्म हो गया? पहले आदमी आग लगा लेना। मुंह बंद कर, मार बहुत बेकार होए भाई। आज ज्यादा ही कुछ तू उतलान हो। तो एके दिन कहा ना, हम कहा जो ना, तो अच्छा, तै एके डांटत नहीं है, तेकर मन बड़ा है खाली सा। का ते बिना मतलब फालतू बिना मतलब के, तू देखो, दे, देखो, कुल। आखिर मतलब खत्म का बा? अरे खत्म लगावत है, खत्म ना होए, हम ना लगाई ते में मस्त जैसे गोबर घेवार जात, वैसे घेवारी है, खत्म अरे लगाई ही, मुँह में लगाई भाई साहब, के और कतौ लगाई, और कतौ लगावत है, जो खत्म हो जाए, गजब बतिया बता। एक हम लगाई भाई नहीं करी, देख नहीं ये तू लिया के दे रहा, देखा खत्म होई, नहीं ये जोन रहा है। देखो तो ये मतलब हो गई तो, इतना हो गई तो। होता नहीं हो, देखे ना खत्म नहीं भा बाटे। तब का तो का पैकेटिया उलट पलट के भर के दइए का? खत्म नहीं रहा, ठीक बाटे, पूरा भरा रहा। बिना लगाए चमके तो खत्म ना होए। लिपस्टिकियो खत्म हो गई। आज एक हफ्ता सब लिपस्टिकियो का नाई चाटत है, ये पहले तो चाटू लेते रहे, खत्म होता है। ये का देखा, ये देखा, इधर देखो, का कर देता है। ये कर, मेहर बसा सारे, लिपस्टिक चाट, लाली चाट, नीचे चाट, ऊपर चाट, कहाँ कहाँ चटबे? अच्छा, इहो सुखाई तब तो, मनसेधू ऐसा ना रे चाटत रहन सारे, आज के मनसेधू ऐसा सारे चाट चाट मेहरारू के ऊपर फिदा। ज्यादा बोला था भाई साहब। ज्यादा बोला बड़ा बनाया है कुछ चाटे जाब हर जगह, हम कुल चाटे। तुमने कहाँ कहाँ चाटे तो तुमने कौन गारंटी? हाँ, ठीक, मौका खत्म, खत्म। कुरु कुरु जिन बोलन, बस कर, अब शांत हो जा दोपहरिया में। ऐसा ना हो, ये कुल नौटंकी देखे के बाद ना, ऐसा मना कहा, सारे घर दुआर छोड़ी भाग जाए। भाग जाए। भाग जा, तन के तोहई रोके बा। रोके ना, चला तू, चला। देखित कहाँ ठेकान लागत, भाग जा बस ससुर के कहाँ बनवाए हैं, भाग जा। मतलब तू सुबह यही चाहत है कि हम दोनों घर छोड़ी भाग जाए, हम फैल के रही, फैली। हम नहीं, नहीं चाहते, तार मेहरारू चाहते हैं। तू चाहत हो, तू तब हमारे एक एक चीज होता करता। अरे चुप रहो, एक एक से नुक्सा निकालत हैं। पहले तो हमार 500 रुपये चुरा गए, अब कहते हैं हमार सोरह सिंगार के मेकअप। आखिर का भा पैसा? पैसा आखिर का बगाड़ा में से? शांत रहो। का भा पैसा? अरे पैसा तो दे। हाँ, पैसा ले रहे हैं, तब दे हैं, पैसा ले रहे हैं, पैसा ले रहे हैं। ये देखे, भाग के कहाँ जाबे सर, कहाँ ठिकाना लागे तई? बा, हमें नैहरे बाटे। हाँ, नैहर में कई दिन तक नैहर में नैहरे के बोले उछड़ी हो। अरे, कई दिन खियइहैं तोहार भाई बाप। एक दिन खाली रहा खियइहैं, 2 दिन खियइहैं, मार खेद दे, केकर नैहरन दीदा लाग बा तहार। हाँ, रहे दे, रहे दे। हाँ? एनहु जाए, एनहु शौक बा, एनहु जाए आवे। नहीं। नहीं, उनकर शौक नहीं बाटे। बहुत नैहर के बले पूछ रहे ना, जा देखित का दिन दीदा लगत जा। हमारे नहीं लगा रही, तबे तू सब चाहत है। ठेकान लागे, यही। ऐसा ना रे, बहुत हो नौटंकी, इतना जो सुन, हम उदा दिए, सब सुना ना। हाँ, जिन सुन, जिन, मेहरारू सुन सारे, हमार का सुनबे अब? मेहरारू ना सुन, तू इनका सुना, तू इनका सुना। हाँ, पैसा निकाल लिया, पैसा निकाल लिया, दे दिया। कैसे निकाल, लगा, लगा, देखा था कैसे चमकत है, नहीं क्या? राज रे, चल घर में चल। ई मेहरारू के सुन और एक सेवा कर, जैसे कहा तो ऐसे कर, एक आरती उतार, तेकर माई है, ससुरे तो पियावत है, खियावत है, अब यही करब, ए, चल, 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 हाँ, यही रुक, नहीं, रुक, रुक, नहीं, जात है ससुरारी है। हाँ, चल, चल, रुक। कै दिन लागे इधर ससुरारी में ससुर के? बहुत है, एक दिन इज्जत है, दो दिन इज्जत है, 14 दिन मार खेद दई है। अब दूध धास के बाटा। का बताई, आज बहुत पहले तू। अरे, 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 अरे। अब अरे, अरे ना करा। आज बहुत बड़ी गलती कर दे भाई, एक बेचारे को पता नहीं का का बोल दे, भौजी को पता नहीं का का बोल दे, बिना गलती कसूरे के। उनका अब ना आवा जाए वैसे ना, गोड़े गिर के माफी मांग लेवा जाए ना। ऐसे ऐसे करवा तो बाबू आ जाइए, तब खूब चला बाबा झगड़ा का कैसे कैसे होता हो, याद ये चला। अबे बाबू आई तब काम बिगड़ गया, चला फटाफट तैयार हो, चला। मस्का मारे के बाद तो ने का बताई सरवा जौन हो अगियो में कूदे के मन। चला। तो कपड़ा वपड़ा निकाल, पहले पहिरी जौन हो कपड़ा वपड़ा। कपड़ा ना निकाला, ऐसे चला बाजार में खरीद लेवा जाए। बाजार में खरीद लिया जाए, इतना ना पैसा बढ़ गया, कपड़ा वपड़ा पहिरे तब चला। अब मौका मिले चला ना, बाबू आई तब चला खूब अच्छे से। इहो बात सही बाटे। हाँ। बाबू घर आई जाए तो पहली बात तो कहाँ जाते, कैसे जाते, न जाए देही, न आवे देही, दिमाग खराब हो गया। बैग उठाओ, जल्दी चला। चल, ये कुल मेकअप वाला ना ले चलबे? नहीं, ओकरा कुल है, बाहर एक पैक करे है दूसरा। अच्छा, मतलब एक पैक कर लिए है। और का? चल। गाड़ी चाबी ले ले, गाड़ी चाबिया लिहे कि नहीं? जल्दी से लेके आवा। चला, चला। क्या के हुआ ने? चला जल्दी, जल्दी ना। जल्दी चल ना, बाबू आ जाइए। कहाँ बाबू आ जाइए? नहीं आ जाइए, तब ना चल पाए। अरे बाबू गोरुआरे न, यहाँ कहाँ से आ जाइए? करेजा है ना, चला। करेजा। हाँ, चला। मस्का मारे में खाली तेज हो तो। मस्का मार मार आज भैया भौजी बिना मतलब फालतूगिरी करवाई। गोड़े गिर लेम ना। गोड़े गिर लेबू। बैठे। बैठी। पकड़ू बढ़िया से। हाँ, ठीक बा। अब स्टार्ट ना होत बा। तो स्टार्ट करा तई भगवान। अरे बाबू, आए जाइए। ए, सरवा जल्दबाजी में हम ना गड़िया ना चालू होते। का भा? कैसन? कहाँ जात है बच्ची? गए भैंस पानी में। कहाँ जात है? ना देखात रे, आई गन बाबू। हमें का कहत रे? ना देखात रे, जल्दी चलो बाबू। जल्दी जा, अब आए ना क्या? तुरंत घर में से भाग के आए हैं। कहाँ जात है? कहीं टोना ना पड़ता का? टोना ना पड़ता का? तूने टोना से देवी देसी कथा का? दो नंबर बता। कहाँ ना था? कहाँ ना बता? सरवा बिना मतलब कितना पापड़ बेले भैया भौजी के साथ है, वो काम कर बोला। कैसे पापड़? तो ऐसा ना बाबू ने? हाँ। हाँ, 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 हाँ। ए, एकर भाई ने एक बैगे खूब तेजी से पेट पिराए लगा। ऐसा लगा ना, आई ठाई जैसे करे पेटवा में कुछ नाचे, पेट पिराए लगा। हाँ, हमके तई फटाक से नहीं दिखाई दे, नहीं तो मैं फूल उल जात। करे होते तो पेट कब पिराता? काली से बाबू। काली से, काली से हमरा पिरात बाटे मीट मीट। आ चलो ने। वो देख लियो करना तो, तो। कहा थी बच्ची, कलिया से हमरा पेट पिरात बाटे। हाँ, भाजी दूध ज्यादा खरे रे। नहीं देखा हमारा ना पेट जला। हे, हमारा पेट बहुत ज्यादा पिरात बच्ची। कहा थे पतोह संगा संगा हम दवाई लिया चलते। ए, ले, गई भैंस पानी में। अभी आ चलिए। तो कहा थे ना। हमें कुछ नहीं कहा। हाँ, तो यार। चला। चलो। देखा, देखा, सारे ने सुनता जा, पता नहीं का, का रहा थे? का रहा थे? हाँ, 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 ऐसा ना बाबू ना। तार पेट पिरात रहे? हाँ। हाँ, एकर पेट देखा जाए ना, आई ठैठ पिरात एकदम ऐसे जैसे जो ना अंदर चक्र नाचे, वैसे एकर पेट पिरात है। तहार कैसे पिरात है? हाँ, हमारे ऐसे पिरात जैसे वॉशिंग मशीन कपड़ा धोए ना, ऐसे गन, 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 ऐसे पिरात हमारे। हाँ, हाँ, हमारी अच्छा लगती है, लेकिन हमें तो वॉशिंग मशीन की ना पिरात है ना, हाँ, हाँ। मतलब अंदरवा जो ना ऐठत होए ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब मतलब जो ना, तोहरे नसी में दिक्कत है, पेड़ू में दिक्कत है, कुल दिक्कत है। हाँ। हाँ, हम डॉक्टर के बताए कि ना, तोहे दवाई ले लेते। बताए जब हमरे बाबू के पेट में जो ना, वॉशिंग मशीन की ना जो ना हुए, ऐठन होत हो। देखा, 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 सारे देखा। मतलब बाप सरवा लिया ना, मेहरारू सरवा लिया जात बाटे, देखा दवाई लिया। देखा, ले चला। पगला सरवा, चूती सरवा, देखा। अरे, तै जब मेहरारू के लिए चलते, मना लिए चलबे का? हाँ, वो जगह बाटे ना, मना लिए चल, आप तो अरे, अरे, बाबू, बाबू, समझे तो नहीं है। इतना तेज धूप बा, भाई, जौन है, पेट पिरात है, धूप में जौन है, दवाई ले चलबा, कपार पिराई लागे, एकरे बाद फिर जौन है, नहीं। गाड़ा पिराई चालू कर दे, दिक्कत हो जाए, फिर तो ये को आंचल मने, आंचल कहीं तोप ले वैसे हमें घाम ना लागे। तो ऐसा धुन की आवत है रे? कैसे चला, जल्दी, जल्दी से। कैसे चली? ए, देखा है ना, हमें देखा का, चलो। का तो ने बुन, बुन, बुन करे, लिया चल, लिया चल। ए, पति घसक, घसक। ए, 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 बाबू, सुनो, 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 सुनो। देखा, तो साफ साफ बताई दी, कथा हम ना लिया चलत है। हाँ। हाँ, एके बैठाए है ने, एकरे पेटे में लड़किया, हमारे तू बैठ गया बे, इतना खराब रास्ता, ऐसे, ऐसे पटके जो ना, दिक्कत हो गया, पेट फूल गया एकर। हम समझते कि ओकरे पेटे में लड़किया बा, लड़किया थोड़ी तक मर जाए, लड़किया बा। हम बैठे, लेकिन लड़किया थोड़ी दबे, हम तो पाछे रहने, बीचे में रहे। हाँ, आराम से लेबे ना। तो भैया, तार बता के लिए दे, कौनो दिक्कत बाटे क्या? अपने मेहरारू साथे ले जाए चला जाता, मैं ना लिए चलते, कहा था बता के दवाई लिए, मैं भी दे। हाँ? पता बा? हाँ? हाँ? सही बता, बताओ, ये दवाई आने जाते? हाँ बाबू, दवाई आने अच्छा, जाते। ठीक, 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 हम चला। हम तोहे बताए के डॉक्टर से ले आए, परेशान हो। नहीं! हट जा रे, रहते। हम चलब, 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 हम टंकी, टंकी बैठो, टंकी, टंकी। कतौ जाब, हम जाए भाई। टंकी बैठो, टंकी। नहीं, नहीं। टंकी बैठो, टंकी बैठो। टंकी बैठो। जाता ना जो, उड़ के जो। हाँ, समझ बाबू, समझ जाए, जाए। टंकी बैठो, टंकी, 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 टंकी। हाँ, ताई क्या हो ना, हमने कहा, बताओ, हम लोग। टंकी, हाँ। देख, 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 कहीं का मुरमुर, मुरमुर करे, हम काम धंधा करे, कर, भर नहीं मिलेगा, आई कोई इतना तन्ने बात करता है। गाड़ी चालू कर। हाँ, चल। चल, चलिए, चल, चल, चल। हम खत्म जाब, जाबे न करब, बात खत्म। काहे की? दवाई, दवाई ले जाता ही ना रहे हम। कहाँ जात रहे थे? दवाई ले नहीं जात रहे। तब कहाँ जात थे? हाँ, कहाँ जात रहे? कहाँ जात है? बतावा का देखत हऊ? अबे नैहरे जात रहे हैं। नैहरे? ए, नैहरे का कौन काम है रे? नैहरे कौन काम पता है? बियाहे में जात रहे हैं। बियाहे में? केकरे बियाह में? अपने सहेली के। सहेली बियाह में हमें खबर ना मिला, नेवता ना मिला। करे बिना नेवता जाते का? नेवता जो ना। अरे! तै बिना नेवता जाते का? नेवता आ रहा बाबू, नेवता आ रहा। कहाँ नेवता आ रहा? दिन भर हम घर में रहे। दिन भर हम घर, नेवता कहाँ से आ रहा? हाँ, हाँ, नेवता आ रहा। ये सूती रही ने, 12 बजे रात के नेवतवा ऐसे, ऐसे उड़त, उड़त आए। एकरे सपना में आए, सपना दिखाई दे रहा, नेवतवा चला गया, नेवता आ रहा। है, आ रहा ना तो सपने में ने? सपना हाँ, आ रहा है। सपना नेवता ना मानो, सपना फपना नेवता ना, बस, मतलब, हम ऐसे ना, तूने कतौ जाए ना भाई। देखा, देखा, सारे तौने कहाँ सारे हम दबाए ना जाती, देखा चूतिया सारे बनावत रहे ना भाई। ए! उनके यहाँ आ गए ना मैं। कत रे बाबू आ जाइए ना। ए! बहुत देखा चाका था, बहुत टोना टक टक टक, बहुत बड़ा था, टक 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 टक। ए, चलो उतरो ना, ना जाओ, चलो उतरो, चलो, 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 हे, चलो उतरो, चलो, अब घरे के बहुत काम बा। चलो, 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 घरे काम बा, ना जाओ, चलो, चलो। निकलो। चलो, ए, चलो, ए, ए। हाँ, मुसिया फुसिया जी, हाँ। तोहने देखा साहब चूती बनावे, पतोहिए के हमरे पेट पिराता, ऐसे करता, हाँ, मीट मीट नाचत बाटे, हाँ, अगर, अगर, अगर नाचत बाटे, हाँ, हम कौन नाचे? चल, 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 चल। चल, धर गाड़ी धर। ऐसा रो बाबू, सही कहत है, बिना नेवता के बियाह में कतौ जाए न चाहे। हाँ, जाए न चाहे। एक नंबर का आदमी है। हाँ। ना जा सारे, खड़ा हो जा भाई, खत्म, बात खत्म, जा बस। छोड़ दे, बैठो। सही कहत है बाबू, बिना नेवता के भगवान जाने अबे तक कतौ गवाई ना रहे। हाँ। ए, तोहू नाई के रहे, ए, तोहार बबुओ बिना नेवता कतौ नाई के रहे, दादा कतौ नाई के रहे। हम कैसे जाब? परंपरा में। जाबन करब, कतई जाब, कतई जाब, जाबन करब। हाँ, ना हाँ, जाब। ऐसा ना, ना, एक काम करा, हाँ। बियाह से हम ना जाबे, चला के जौन हो, एक थो पेटवा पिराता, दवाई, दवाई दे, आ, तोहू चला, बैठा, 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 ठीक, दवाई, ठीक, हाँ, ठीक। बैठा, आ, सुना, हम सोचत हई ने, हाँ। हाँ, हम सोचत हई बाबू ने, कि चला तो तोहे बंगाली के दिखाई दे, बड़ा, बहुत बढ़िया दवाई देत है। ओ, नहीं के चलबे करे, हाँ, ओ, नहीं के, चलाई दे। हाँ, बंगाली के चला, और चलते मान जौन हो, ये तनकी उनकरे में का आदत ये बाटे, पहुँचते मान जौन हो, सुई, बड़की, बड़की सुई रहता, हाथ, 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 ए, चार पांच सुई पहले चोक दे, एकरे बाद तब दोनों कहीं, "भैया, का दिक्कत है?" बैठे, बैठे, बैठे। ऐसा ना, ना, ऐसा खाली बाबू, चार सुई, खाली चार सुई लगाई, पेट से एकदम सही हो जाए। कैसी, हाँ, हाँ, उनकर बंगाली नाम सुने हमने, हमार पेट ठीक होइए, पेटवा ठीक होइए के बाद जौन मीठ मीठ रोज रहे, उ ठीक आइए। हमें सुई ना लगवाए के, हमें मरे के ना होए, हाँ, हमें खाली ते बताई दवाई लेके आइए, मीठ मीठ पिला दे, चक्कर के बदला, हमें सुई ना लगवाए ना। हाँ, ठीक, ठीक ना? हाँ बाबू, हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, हाँ। हम बता दे बाबू जो ना पेटवा जो ना ऐठा से एकदम कर, कर, कर ना, रस्सी नहीं ऐठा ना पेटवा में, नहीं? हाँ। ठीक, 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 ठीक। जल्दी आ, जल्दी आ। हाँ, हाँ, आवत है, तुरंत आए, तुरंत आए। हम तो बस ही डाल के हाँ, भैया भौजी के बता दीन। हाँ, हाँ, हाँ। चला, आओ जल्दी से। जल्दी, जल्दी चला।